बेटवा, ए बेटवा, आओ कुछ खा लो बेटवा, स्कूले जात है। हई रोटी और भेली बा बेटा, हाँ, खाए लो, पानी पी लो, हाँ, नाहीं भूख लागी स्कूल में। हाँ, स्कूल तब्बे जाओ जब कुछ खाए पी लो बेटा। अइसन है ना अम्मा, हमार स्कूलवा के देर होत बा, मास्टर साहब बहुत फटकरिहैं, डटिहैं, कान पकड़वइहैं हम्मे, मुर्गा बनवइहैं, तो ए नाते हम्मे बहुत देर होत बा, रोटिया तू खाए लो अम्मा, हम आइब संझा के, तब हम कुछ खाए पी लेब, हम्मे जाए दो अम्मा, बहुत देर होत बा। ये सुमित्रा, ई स्कूल स्कूल के चक्कर का हुए, हाँ? यह उमर में खेते के भेजे के समय आई गए है, तो तू स्कूले के भेजत हू। अगर ये खेते में नाई जइहैं, कुछ काम धंधा नाई स्टार्ट करिहैं, हाँ, तो ई कर्जा जितना हमरे ऊपर बाटे, एका कैसे चुकाए मिली? बहुत मुश्किल होइ जाई जियब। तो एह नाते जौन है खेते में भेजो, स्कूल स्कूल छोड़ाई दो, स्कूल स्कूल ना भेजो, एसे कौनो फायदा ना मिली। और तू सुमित्रा मानत नाई बाटी तो हमार बात। हाँ, आज रह दो, तू आज स्कूल से ना जाओ, आज से स्कूल जाब बंद कर दो और चलो खेते में। ऐसन बात ना रघु दादा कि हमार लड़का स्कूले जाए, हमार लड़का स्कूले में पढ़ी, हमार लड़का ई खेत खरिहान के काम नाहीं कर पाई। मास्टर कहत रहे कि हमार लड़का बहुत तेज बा। हाँ, तो जैसे बड़वाइन के लड़के जौन है डिप्टी कलेक्टर और इंजीनियर और डॉक्टर कांगा कांगा होत हैं, वैसे हमरो लड़का होई, हमरो दिन बहुरी। हम अपने लड़का के खेत वोत खरिहान में नाहीं बजाए। एका तू कान खोल के सुन लो ना, हमार तार बाज जाई। हम्मे बताओ जौन काम होए, रघुआ संती हम कामदार कह देबे, लेकिन रघुआ काम नाहीं करी। एका बता दी था खेते बारी के, रघुआ खाली पढ़ाई में ध्यान लगाई। बच्चों, आज गणित की परीक्षा होगी। जो सबसे अच्छा करेगा, उसे मेरी तरफ से एक किताब मिलेगी और कोई बच्चा आपस में बात नहीं करेगा। जो बच्चा आपस में बात करेगा, उसको हम बाहर बैठा देंगे। तो आप लोग आपस में बात कतई नहीं करेंगे। और रघु, रघु बच्चा, बेटा, तुम ये आज ड्रेस में क्यों नहीं आए हो स्कूल के? मास्टर साहब, मास्टर साहब, वो हमार कपड़ा जौन है पिछले साल के रहा, वो छोट होइ गए है, वो हमरे होबे नाहीं करत है। और दादा कहिन है कि हम कुछ दिन में कपड़ा सियाए देब, अबहिन दादा के पास रुपया नाहीं बाटे मास्टर साहब, यही नाते हम नाहीं पहिन के आए मास्टर साहब। ठीक है, ठीक है, लेकिन जल्दी जल्दी तुम ड्रेस सिलवाओ अपना। ठीक है मास्टर साहब, कोशिश पूरा रहेगा। ठीक है, सब लोग अपनी अपनी परीक्षा शुरू करो, आप लोग का समय चालू हो गया है। सुमित्रा, ए सुमित्रा, रघु क अम्मा, हई देखो के आ है। अरे प्रधान जी आहिन, प्रधान जी। हाँ, अरे आज हमार किस्मत जागे जौन प्रधान जी हमरे दरवाजे पे आइ गइन। ला कुछ पानी वानी गुड़ उड़ पियाओ। रघु क दादा, हई लिया जाए भेलिया। हाँ, प्रधान जी के खिया दिया जाए, प्रधान जी खावल जाए। रघु क दादा, लियाल जाए भेलिया, प्रधान जी के खियाए दियल जाए। आज अहो भागे जौन प्रधान जी हमरे दुआरे पे आइ गइन, लिया जाए भेलिया, पियाए दिया जाए पानी वानी। हाँ। ए नाई काकी, हम तो तहार लड़िका समान हन। हाँ, कब्बो हम अंतर समझन? अरे ऐसन कौनो बात नाई। अरे बड़ी व्यस्तता रहा थी, हाँ, और ब्लाके व्लाके जाए के परत है, जिला जाए के परत है, बहुत टाइमिये नाई मिल पावत। नाई तो हम तो आए के जाना जाते रोज बैठे वाला आदमी हुई, हाल चाल ले वाला हुई, ऐसन कौनो बात नाई। बैठल जाए काकी, बैठल जाए, आपो बैठल जाए। लेकिन रघु कहाँ है? बुलाई थे प्रधान जी, बुलाई थे। रघु, ए रघु बेटा, अरे देखो अपने प्रधान जी आइन, देखो, आओ। अब पढ़ाई लिखाई करत है लड़िका, बहुत मेहनत करत है। पाए लागी प्रधान जी, पाए लागी। अरे खुश रहा बचवा, खुश रहा। कहाँ रहो रघु, का करत रहो? प्रधान जी तनका गणित के सवाल लगावत रहन ना, मास्टर साहब होमवर्क दिए रहन, तो उहे सवलिया कुल लगावत रहन। अच्छा, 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 अच्छा। लेकिन बच्चा, पढ़ लिख के का करबो? आखिर किसान हो, किसान के लड़का किसानिये तो कइ सकत है, हैं? कहूँ डिप्टी कलेक्टर और कुछ थोरो बन पइबो। ई झूठे जौन है समय आपन नष्ट करत हो। काका के चाही कि खेते बाड़ी में ले जाए के तुहूँ कुछ सिखावे पढ़ावे। इहे तो झंखे क है प्रधान जी। अरे आप सही कहा जात है, हम रघु क अम्मा के यही देखा जाए ही आपके समन्वय ही बहुत समझाएं, लेकिन ये नाई अपने आदत से बाज आवत हिन। लड़ाई झगड़ा करकच ना होई नाते हम कुछ नाई बोली थे। घर में हमरे कलह होइ जात है जब कही थे कि न ले चली थे खेते में कुछ सिखाई पढ़ाई। आखिर पढ़ाई लिखाई के हमरे लोग का कइ पाई माँ? हमन के पेशा जौन है किसानी है, खेतवे में चार पैसा मिली वह सहारा है, लेकिन रघु अम्मा आपन जिद जौन है नाई समझत छोड़त हइन। अब आपे समझावल जाए, आज अच्छा बा कि आप बात छेड़ दिया गया, आप समझावल जाए। अरे रघु बेटा। अरे मास्टर साहब, आप आवल गा है? चरण स्पर्श मास्टर साहब, चरण स्पर्श। अरे मास्टर साहब, बैठल जाए, बैठल जाए मास्टर साहब। माँ देखो, हमरे मास्टर साहब आइ गए हैं हमरे घरे। हाँ, आज मास्टर साहब आइ गए हैं। बचवा, ऐसे जात रहन, हम कहेन चली तोरे बाबूजी और अम्मा से मुलाकात कइ ली। बैठा जा मास्टर साहब, बैठा जाए। अरे प्रधानो जी, आपो है, और का हाल चाल बाटे? अरे ठीक बा मास्टर साहब, ठीक है। हाँ, सब आप लोगन के आशीर्वाद बाटे, चलत बाटे काम धाम कैसो। रघु बेटा, हम तुमसे बहुत खुश हैं। तुम्हारे जैसा बच्चा हर घर को मिलना चाहिए, हर परिवार को मिलना चाहिए। हमें तुम पे बहुत गर्व है, पूरा स्कूल तुम्हारे ऊपर गर्व कर रहा है। अरे का होइ गए मास्टर साहब, का कहिन हमरे रघु? देखा जा रघु क अम्मा, बहुत खुशी की बात है कि एग्जाम भय रहा, परीक्षा, हाँ, जेका परीक्षा कही जाता है, स्कूल में भय रहा, रघु पूरा स्कूल टॉप किहिन है। और जितने लड़के रहिन सबसे ढेर नंबर लेके आए बाटिन। हर विषय में इनके डिक्टेंशन मार्क से ऊपर है और बहुत बढ़िया पढ़े में लड़का है। अगर यह लड़का के पढ़ाई जाए तो काफी आगे बढ़ी। अरे, पढ़ाई लिखाई सब तो ठीक है मास्टर साहब, लेकिन यह लड़के का फायदा होई? किसान के लड़का होए, खेत में काम करे के पड़ी। आखिर पढ़ाई लिखाई की खाली समय व्यर्थ है। अरे, खेते में जातिन तो कुछ सीखतिन पढ़तिन, और जौन है पढ़ाई लिखाई का होइ जाई, का होइ जाई, बतावा जाए? कोनो डिप्टी कलेक्टर और कमिश्नर तो होए नाहीं जइहैं, करे के है कमवा खेतवे में। अरे नहीं, यह लड़का बहुत आगे जाएगा। कैसी बात कर रहे हैं आप प्रधान जी? हाँ, इस लड़के को आप शहर में भेजना चाहिए, और लड़के को अगर शहर में भेजा जाए तो ये बहुत आगे जाएगा, अपने परिवार का नाम रोशन करेगा, अपने घर का नाम रोशन करेगा, अपने गांव का नाम रोशन करेगा, अपने देश का नाम रोशन करेगा। और प्रधान जी, हम कह रहे हैं, हमारा अनुभव बोल रहा है कि यह लड़का बहुत होनहार है और अगर इसको पढ़ाया जाए तो काफी आगे बढ़ेगा यह लड़का। ये मास्टर साहब, ये तो हम समझावत समझावत रघु दादा का हार मान गई बाटिन कि एका लड़कवा के पढ़ावा जाए, खेते बारी में ना भेजल जाए, लेकिन ये आपन जिद पकड़े बाटिन, लड़कवा कुछ पढ़े लिख के आगे बढ़ जात तो हमन के जौन है मुसीबत, दुख दलिद्दर खतम होइ जात। अपने रघु बहुत भरोसा बाटे कि रघु हमार गरीबी एक दिन जरूर दूर कर दीहैं। हाँ, तो तुम लोग पढ़ाओ, किसी भी तरीके से मेहनत मजदूरी करके पढ़ाओ, इसको खेत में मत फंसाओ। ये लड़का बहुत होनहार है और ये लड़का आगे बढ़ेगा और कामयाब भी होगा। हम सभी का इसके ऊपर आशीर्वाद भी रहेगा। मास्टर साहब, हम भेजित बाटे, हाँ, शहर में जाए के पढ़े, हाँ, आगे के क्लास तो शहर में जाए के पड़ी, ये पढ़ाइए नहीं बाटे, तो बड़वार क्लास में पहुँच गए हैं तो जाए शहर में, हाँ, कैसो गारा माटी, कैसो कुछ कइ के हम इन्हें पढ़ाई लिखाई। जा रघु बेटा, हाँ, तू जौन है अगले हफ्ता तू निकल जाओ, तहार हम पूरा बंदोबस्त कर दीथे, तैयारी कर दीथे। ठीक है रघु कम्मा, तू नाय मानत हू तो ठीक है, लड़का जाए पढ़े लिखे भाई। हाँ, भाग्य भरोसे, अब देखो भगवान का किस्मत में लिखे हैं। अरे, आप लोग ज्यादा परेशान ना होइए, हाँ, जो आप लोगों से हो सके वही कीजिएगा, जान देने की जरूरत नहीं है। रघु बेटा, तुम हमारा नंबर लेते जाओ और जो भी समस्या होगी तुम हमसे बात करते रहना, और जो भी दिक्कत होगी, रुपया पैसा किसी भी चीज का, तुम हमको बताना। तुम हमारे बेटे के समान हो और हम तुम्हारा हर चीज का ध्यान देंगे। पैसे बिना ये ना हो कि कोई गरीब का बच्चा ना पढ़ पाए। ठीक है मास्टर साहब, ठीक है, ठीक है। जैसन आप लोगन के बड़े बुजुर्ग के आदेश रही, हम वैसे करब। हम जाब शहर में बहुत मन लगाए के पढ़ब और एक दिन कुछ कामयाब बनब। अपने घर परिवार, आपके और अपने समाज, अपने देश, गांव के लिए हम कुछ करा चाहित है। हम आपके आदेश के पालन करब। हम जाब अगले हफ्ता, हाँ, और मन लगाए के खूब ढेर सारा पढ़ब ताकि कोनो लायक हम बन जाई। भाई बहन, रघु इस प्रकार जो है गांव छोड़ के फिर शहर की तरफ जाता है अपनी पढ़ाई आगे बढ़ाने के लिए। तब देखिए रघु कैसे कैसे संघर्ष करता है और कैसे कैसे वो कामयाब होता है। मास्टर साहब, आप यहाँ? बहुत खुशी बा चरण स्पर्श, मास्टर साहब। हाँ रघु बेटा, हम आए थे शहर में, कचहरी का कुछ काम था हमारा पर्सनल, तो हम सोचे तुम्हारे स्कूल में चल के हम तुमको मिल लें। बहुत दिन हुआ तुमसे मुलाकात नहीं हुई, और कुछ खर्चा बर्चा दे दूं तुमको। तो बेटा ये रख लो, हाँ, हमारे पास ये पैसा है पड़ा, एक्स्ट्रा पैसा है, तो इसको तुम रख लो, और जो खर्चा बर्चा लगेगा, ट्यूशन फीस वगैरह या जो भी लगेगा, साग सब्जी अपना लगाना। हाँ, घर पे बहुत ज्यादा मत परेशान करना, माँ बाप वैसे ही जानते हो किसान हैं, उनके पास कहाँ से रहेगा, तो ये तुम रख लो बच्चा। ठीक है मास्टर साहब, जैसन आपके आदेश, ठीक है। और मास्टर साहब, घर के हमरे अम्मा पापा सब ठीक है? हाँ हाँ, सब लोग ठीक है, हर कोई ठीक है, और सब लोग चाह रहे हैं बस जल्दी जल्दी तुम कामयाब हो जाओ। बेटा, एक बात और आपको बताना था कि वो मास्टरी का फार्म निकला है, तो उसको तुम भर डालो, हो सकता है सफल हो जाओ, तो जो है तुम्हारे घर का दुख दलिद्दर खत्म हो जाएगा। तो बेटा, हमारा कहा मानो, तुम उस फार्म को भर डालो, अगले हफ्ता जो है उसकी परीक्षा भी है। मास्टर साहब, ठीक है, जैसन आपके आदेश। ए, रघु कम्मा, रघु कम्मा। हाँ, बोला जाए। कहाँ रहू? ए, ऐसन है ना रघु दादा, वो गए हैं कपड़ा फैलावे सीढ़िया पे से। अच्छा अच्छा, तनका ई कहे के रहा कि आज तनका कुछ ठीक ठाक बनाए दिहू ना। आज रघु के पता चला है कि आज आवत हिन, मास्टर साहब आए रहिन और हमसे मिला रहिन और फोन आए रहा रघुआ के, तो ओकर स्कूल के छुट्टी भा है और कौन कौन परीक्षा उरीक्षा दिहे रहा मास्टरी वाला, मास्टर साहब बतावत हिन, और पेपर ओकर बहुत बढ़िया गया है। हाँ, तो तनका खाना पानी बढ़िया बना लो, आज घरे लड़का आवत बा, ओकर छुट्टी है 20-25 दिन के। हाँ, हमार रघु आवत हिन। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है रघु दादा, हाँ, आज हम कुछ बढ़िया बढ़िया बनाए दीत है। हम टेंशन में हैं, अब तक ओका पहुँच जाए के रहा। कुछ परेशान हो रघु दादा, हाँ, टेंशन ना लो रे, आवत हुई, लड़का हमार होशियार बा रे, गाड़ी घोड़ा मिले में देर होई गया रहा होई। प्रणाम अम्मा, प्रणाम, चरण स्पर्श। अरे हमार लाल आई गयो, आओ आओ आओ, बैठो, आओ बैठो, आओ बैठो, खटिया बैठो। ए हमार सोना बेटवा, तू आई गयो, आओ आओ, तू बैठो, आओ बैठो, तू पानी वानी लाई। बचवा गुड़ खाई लो, गुड़ खाई के पानी वानी पी लो, थका हो बचवा। ला अम्मा, ला ला ला। और बेटा, कोनो आवे जाए में दिक्कत तो नाई भा, परेशानी तो नाई भा राही में? नाई दादा, कोनो परेशानी नाई भा। बेटवा, मास्टर साहब कहत रहे कि कौन कौन परीक्षा उरीक्षा दिए हो, ओकर रिजल्ट उजल्ट कब तक आई? दादा, ओकर रिजल्टवा तो जौन है आजे आवे के है। अच्छा, तो कैसे पता लागी कि पास भयो कि फेल भयो? दादा, वो नेट पे पता लागी, हाँ, इंटरनेट से पता लागी कि पास भएन कि फेल भएन। हाँ, अब यह गांव में अब जाब देखब, इंटरनेट वगैरह पता करब, रिजल्ट वैसे निकल गए हुई। को कहीं जाने आने की आवश्यकता नहीं है, हम लोग पहले मुंह मीठा करो, हाँ, और रिजल्ट की चिंता मत करो। तो साहब, का भय, का भय? आप तो हमारे नंबरवा जाना जाता है, रिजल्टवा देखल गए है? हाँ बचवा, परेशान ना हो, धड़कन आपन ना बढ़ाओ। और बहुत खुशी की बात है, पूरे गांव के लिए खुशी की बात है। यही नाते हम मिठाई इतना ढेर सारा ला हन और पूरे गांव में बंटवाइब हम, हाँ, कि गरीब के बच्चा भी कामयाब हो सकत है पढ़े लिख के। और वही दिन हमें प्रधान जी के बात एकदम समझ में नाई आए। प्रधान जी बहुत अनाप शनाप बोलिन, हम कुछ कहेन नाई, बहुत बर्दाश्त कइ लिहन, लेकिन आज हमार बोले के दिन आई गए कि गरीब के बच्चा भी पढ़ के कामयाब हो सकत है। अरे बचवा, तू जौन है पास नाई भए हो, पूरा जिलवा टॉप किहे बाटे हो। हाँ, पूरे जिले में सबसे ज्यादा नंबर तोहार है और तू मास्टर बन गए हो। हमार बच्चा मास्टर बन गई? मास्टर साहब, का बोला जाता है? हमार बच्चा जौन है सरकारी नौकरी पाई गई। हाँ रघु दादा, सरकारी नौकरी बेटवा तोहार पाई गए। हाँ, रिजल्ट निकल गए, ओकर रिजल्ट के हम देखेन है, रोल नंबर ओकर हम लइ लिहे रहन। हाँ, आप लोग परेशान ना हो, ई रहा रिजल्ट और ई रहा मिठाई, लो और खाओ और आस पास पड़ोस के खियाओ, पूरे गांव के तैयारी करो, मिठाई के व्यवस्था कर दी, पूरे गांव के तैयारी करो मिठाई खियावे के। लेकिन मास्टर साहब, ई बिना आपके सहयोग के हम कइ ना पाइत। आपके हमार, हमरे पूरे परिवार पे बहुत बड़ी कृपा रहा। आप भगवान बन के आवा गए और बहुत आप हम्मै मोटिवेट किया गए, तब हम आज ई परीक्षा पास कर पाए मास्टर साहब। मास्टर साहब, ई हमार बचवा बहुत सही कहिस। आप जौन है ना रहा जात तो हमरे लोग तो बिल्कुल ना ई परीक्षा औरीक्षा एकर बारे में कुल जनते ना है, कुल चीज का हुआ है। हाँ, हम अनपढ़ मनई, जाहिल मनई, हम का जानी। मास्टर साहब, हाँ, आपके नाते जाना जाए, हाँ, बेटवा हमार पढ़ लिख के कुछ लायक बन गया है, एमहन पूरा श्रेय आपके जात है। ये नहीं, ऐसा बात नहीं है। हाँ, हम लोग तो कई बच्चों का मदद करते हैं, आर्थिक मदद करते हैं हर तरह से, लेकिन कामयाब नहीं हो पाते हैं हर बच्चे। हाँ, आपके बच्चे में ये टैलेंट था, हम शुरू से कह रहे थे, तब आपका बच्चा कामयाब हुआ है। सिर्फ केवल सहयोग की बात थी, तो सहयोग हमने इसका थोड़ा बहुत किया। हाँ, और इसका श्रेय सिर्फ बच्चे को जाता है, रघु को जाता है। रघु बहुत मेहनती बच्चा है। मास्टर साहब प्रणाम। अरे कैसे मिठाई उठाई लावल गा है? अरे प्रधान जी, आवा जा, बहुत अच्छे समय पे आवा गा, मुंह मीठा करा जाए। प्रधान जी, आवा जा, मुंह मीठा करल जाए। हाँ, और बचवा हमार जौन है मास्टर हो गए, सरकारी मास्टर। अच्छा, बड़ी खुशी के बात है। रघु बेटा, तोहारी जौन मेहनत रहा ना, हमें गलत साबित कर दीस। अरे ऐसन बात नाहीं है प्रधान जी, हाँ, ऐसन बात नाहीं है। हाँ, हर कोई कामयाब नाहीं हो पावत है, लेकिन हमरे साथे मास्टर साहब, हाँ, और गांव गढ़ी और सबके बहुत बड़ा योगदान है, सबके सहयोग है, सबके आशीर्वाद रहा। और प्रधान जी, हाँ, हमार इच्छा है कि यह गांव के शिक्षित और समृद्ध बनावे के। हमार एक्के इच्छा, हमरे अंदर कोनो लालच नाहीं है। जैसे मास्टर साहब हमें पढ़ाइन लिखाइन, वैसे अगर कोई भी गरीब बच्चा है तो ओका भी हम आगे बढ़ावे के काम करब। कोई गरीब है, पैसे के वजह से या आर्थिक स्थिति की वजह से अगर वो नाहीं पढ़ पावत बाय, तो ओकर बिल्कुल हम मदद करब। और यह गांव में हम एक अच्छा स्कूल खोला चाहित है। बस आप प्रधान जी, आप लोग सहयोग करल जाए, ताकि गरीब के बच्चा यहीं पढ़ सके, कोनो ओका शहर में जाए के जरूरत ना पड़े। हाँ बच्चा, काहे नहीं, बिल्कुल, हाँ, हम तोहार पूरा पूरा सहयोग करब। भाई बहिन, आपो लोगन से हमार हाथ जोड़ के निवेदन है कि जे भी सक्षम होई, अपने से छोटे के, हाँ, मदद बिल्कुल करी। अगर वो कोनो गरीब है और अगर वो लड़का बहुत पढ़े में जीनियस है, तो ओका आप लोग सहयोग जरूर करल जाए, चाहे वो आपके आसपास पड़ोस के होए, चाहे आपके नात बात रिश्तेदारी में होए। अगर कोनो लड़का बहुत होशियार है, तो ओकर मदद आप लोग करल जाए। ओकरे पढ़ाई में कबो गरीबी के बाधा ना आवे के चाहिए कि ओकर पढ़ाई रुके। तो आप लोग भी यह काम करा जाए, बहुत पुण्य कमावा जाए। और भाई बहन, अगर हमार वीडियो आप लोगन के अच्छा लागे होए, अगर रघु के कहानी आप लोगन के अच्छा लाग होए, रघु के संघर्ष आप लोगन के अच्छा लाग होए, तो हमारे वीडियो के आप लोग सब्सक्राइब करब ना भुलावा जाए और कमेंट करके जरूर बतावा जाए और लाइक जरूर करा जाए कि आपके वीडियो कैसन लाग। और सब्सक्राइब करब, जे जे चैनल ना किए हो सब्सक्राइब, ते ते हमरे चैनल के सब्सक्राइब जरूर कर दिया जाए।